से भी तोहे मनता ही नहीं बाटे। ननदोई ना छोड़ा। हे गोरी गरवा लगाइला। हे जीजा, ई का करता? हकीकत में झूठ मानता, ई का करत है? बटोर चाल इतना बेला आज भगवान पता न का 8 बजे राती से इतना बादर बादर कैलन का भगवान, इन्हों लकड़ी ना सुखाई के धुआं बनी। देखो गैस वैस ना भरात बाटे। अब ई दीदी पता न कनी कहाँ गइल बाटी, गैस वैस अगर भराए गइल हो तबो सही रहा हो कि हाँ कुछ तो बनावत बने। का करी कुछ समझी में ना आवत है। हाँ दीदी है नहीं। हाँ, खपड़ा के घर बा मोहरवै पे टाटी, खपड़ा के घर बा मोहरवै पे टाटी, धीरे धीरे अइहा नैहरवा में बाटी, धीरे धीरे अइहा नैहर। ई रे एकदम गर्दिया गलक से मालूम दे दे। तो बुखार, सर्दी, जुकाम से जियरा ना ठीक है। हाँ, आधा मौसम है ना, जैसे आलस लगत है। पता नहीं कहाँ है, लौकतू ना है बाटे, दुअरवो ना लौकत है, कनी कौनी जगह गए हैं। ई ना कि का बोल जाला कि कौनो चीज, अगर दीदी लकड़ी उकड़ी जरावती ना, ठंडा लगत बा। एक नहीं। ए छोटकी, छोटका। हाँ दीदी। रानी ओरे केतना काम करल करलू, औ तू हमरे आग बले हाथ गोड़ सेक ले तू। दीदी, एने साफ नारा मटिया उटिया उड़ के आला, कनिया हवा चलल ला पुरुआ ने, तब हुआ बटोरत रहा, हमका तू का बटोरबू, हम ही बटोर लेई। अरे हम बटोर ले बाबा, पुरुआ को छोक मारा गोली, गर्दा ऐसे रह बकरी कच्चा घर आवा, पहले हाथ सेक ला, तब कुछ होई तो होई। ठीक है दीदी, लकड़ी रखा आवत है यहाँ। ठीक आवा, हम एकदम आग दम कौले है। चला, कम हम जानत रहली कि हमार देवरान हो, काम करत हो, यही से हम कहली आग उग बार देई। माने नहीं, सास ना है तो का भर बड़ी दे, जेठानी सास के समान है। हमरे तो इनकर बतिये छोड़, कबो ना फोन ना पता। चली दीदी, आग जराव ले, फट दे। जल्दी करा। हाँ दीदी, आ गए। हाँ, काम साम छोड़ा। ठीक है, देखा तब करल करलू। आवा छोटका। आ गए दीदी। एक तो ही गैसो खतम हो गल, इतना लकड़ी पर कुल ओस पड़ पड़ के भीज जात बा, कैसे बनावत बा, कैसे ना बनाई बतावा। बेचारी का का करी उ, केतना काम करला भगवान, सूत जाई, उठ जाई 5 बजे भोरवा में। का दीदी? का करत हऊ? काम साम बहुत ह करल। अब ना ऐसन करा, हाथ उथ सेक ला। मैं दीदी, हाथ गोड़ जबले बैठल ला, तबले गरम रहला। हाँ। ओकरे बाद तुहे लगत सास हमार बहुत ज्यादा मानत रानी का, हम तो देखबे ना कैली। सास मानत जो धुआं लगा बस, हमारा दाई वही कहा है नी, हाँ। माई वही के धुआं लगा तो सास बहुत ज्यादा माने नी। सास तो हम मानता रहनी, तब ना कह के गइल है कि हाँ, ऐसा माना देवरानी के, तब ना तो मानी ला। हाँ, सास भले ना देखे, लेकिन तोरे में समझ ला सास के रूप देखली, हमें कुछ कहतू ना दीदी, बस ये हमें काहे कह बहिनी, हमारे दूठे बहिन जैसे हैं, वैसे हमार देवरान तोहू बहिना हमारे, काहे कह? सास ननद के देवरान जेठान आपन। कत्तो जाए खाऊ का दीदी, चूड़ी उड़ी पहन ले हऊ? सोचत रहली बाजारे जाई, लेकिन बिना हम देखे तोरे बिना न जब। चलो को चला, तोहू चला। नहीं दीदी, अब जान तू, अब तो बाजारे हाटे निकलब ना सही बाटे। काहे ना जेबू? हम जाते, तू ना जेबू हमरे साथे तो जाए के। पहली बात जाए के बात ना दीदी ने चली, लेकिन देखा तू खुला में घर हुए, घर गिरस्ती यही के चार जइया, इहाँ वाला लकड़ी काट के रख ले बस। के उठाए ला, ठंडी में जाना तू अक्सर चोरी होला लकड़ी के। सही कहा, तो चला जिम्मेदारी अपन उठौले बाबू, यही से हमें टेंशन ना रहला बहिनी, हम चाहे घरे में रही चाहे बाहरे रही, सोचिला हमार देवरान हउए ना। हाँ, तब दीदी खाना वाना तू कब खाऊ है? हम अभी खाना चला, हम खैली दू ठे रोटी सब्जी खैली, तू खैलू कि नहीं? खाना हुआ थोड़ा चाय पिया, खाए इधर चलिए, नहीं तो धुआं लगी, इधर चलिए। सही है, धुआं का। अरे धुआं लगी आँखी में, आँख लाल हो जाई, आँख मल देबू। आज बनारसी वाली साड़ी पहले, का बात है भैया, आज मोहायल लाने का? भैया मोहायल ना रहना है, लेकिन आज मन कह देले से हम कली पहिर ले, यही में के एक खौरू हुआ, वही में तोह निकल लेला। हाँ। हाँ, जब नहीं साड़ी दीदी, एक काम करा, रख दे, हम खिचड़ी पहले तारने। हम उठे दी आज कचार के धई देवा, सबेर में खिचड़ी, जब पहले नहीं दूर में एक काम के खिचड़ी 4 बजे उठ जाऊ। खिचड़ी के? तब का हमार माई वो काहे ने, हाँ। उखी गेड़ा जोरल ओके तापे के। तो ऐसे तू सवेरे उठल पे हमको जगा दे, दरवाजा खड़का दे। हाँ, सवेरे उठ के नहा लेवा, अगर लाइट न रही तब का कर ले हमने? पानी हमने चूल्हा पर गरम कर ले ले। हाँ, और सवेरे के नहाए में खिचड़ी बड़ा पुण्य रहला। और तू अगर बाजारी जाऊ दीदी ने, तो अपन भेली ओली पाव भर ले ले, दुइये जने है जानते हैं, लड़का अरे पाव भर काहे लेके आई? हमरा नैहरे से हमार भगा लेके आई खिचड़ी ने, झोगा पर खुद दे, हाँ, दीदी, तोरा खिचड़ी तो हुआ, हमर ना भाई हुए हुआ। तब वही तो कहते, हमार भगा खुद ही खिचड़ी लेके आई, का चीज का टेंशन है तो, हाँ? ए दीदी, लेकिन तू आज बहुत नीक लागत है, अक्कर में के मैचिंग पहिरले हऊ। पहिनबू का ले ले? नाही, हम ठीक है, पहिने को तो ले ले, तनको झटका मत एक एक चूल्हा में ले पहिरले ना, हमेशा जान तू गोबर हिल्ला काम रहल त का मतलब बाटे, कोनो लेकिन हमार शुरू से आदत ना पहिरले त हमें निका ना लगला। शुरू से धज के, लेकिन कभी कभी यही के कुल लड़कवा जान का, ए भौजी, तू जैसे एजेड लगल, बड़की भौजी जैसे लल्लन टाप लगानी, हटता, हमरे लाज यहाँ के लड़का कुल छिनरा है, तू ना जानत हऊ। बुढ़ के देख के अखिया उज्जर हो जाला। लड़कवा जवन अब बुढ़वा हउआ, ससुर असुर को, ओन्ने काहे भौजी कहा ने हमके? बुढ़वन के औरो जवानी चढ़ल रहला। पागल है। वही तो कहती बुढ़वा जहाँ नहीं देखा आलू डाल ले का, चोखा खाबू का आज? हाँ, टमाटर भूज के, दू ठे बैगन भूज के रखले आइला। ए, आलू डाल ले आइला। बैगनवा किनाइल ना होए। अरे ना किनाइल, गोलका बैगन है, लमका बैगन ना रहल है। गोलका बैगन खालू तू? सबका गोलका के सब्जुआ चोखा बहुत बढ़िया होला। भरतू होला ने? हाँ। तब तोहार भैया कै बजे लेंगे खिचड़ी के? हमरे सब देखा कै बजे आवाने के नानू बन गई हैं। हमार भैया काहे के देखा, दइया नहीं अब आई देखा छुट्टी काम पर छुट्टी है रही दइया, नहीं तो फिर ओकर बाद में केहू से हमार माई भेज दी। हाँ, तोहार माई तो भेज देन बा, तोहार माई ओइ लायक हइन, कह देनी, अक्खे हमार माई है। जान तू सक सोदर माई, माई होनी, अब केतनो ही सौतेली है, ना मान जान करतीन दीदी। छोड़ा, तोहार माई ना मान जान कर, हमार माई तो दू हिस्से दू सामान भेजाला, जब भी जौन भेजी जोड़ा जोड़ा भेजाला ना। हाँ, एक तोहार, एक हमार भेजाला, कहला हमार दू बिटिया लेकिन जेतना भी कपड़ा तोहार माई भेजन, बहुत ब्रांडेड रहला। ब्रांडेड पहिनबा करला। अब ये समय ना भौजाई के जमाना। हमारा पहिनल करा ना, जब तोहरे पहिनल। अच्छा। दूसरी बात ने, भौजाई आजकल मतारी ना रहती ने, यहाँ सग मतारी रहन, तब सग भौजाई मनबे ना करती, तो हम कैसे कही कि दूसर मतारी रहन, भौजाई अपन पूछी, ना पूछी। अब चार ठे हमने बहिनिये रहली है, एक ठे तू भाई पैदा भयल है। चला, एक ठे भाई पैदा भयल बा ना, हो सकेला भाईवा पूछे। अब ई तो बच्चा बा, उ तू का जानी? ये भौजी हो, अथवा दीदी हो, उ बात ना माने जाने के, हयन दू तीन मिला, लेकिन थोड़ा सा कहा ना, सियान होते कुल मेहरी के सुने लगे ना, जल्लू। उ तो हइये, जब मेहरी के ना सुनिए तो कहाँ से उन्होंने आगे बढ़िए? अब बड़की भौजाई हमार डांट देले तो का मजाल है कि हमार बड़का भाई घसक ले ना। हाँ, तो मेहरी के गुलाम हो जाना, माई बाबू जनम करम जो देले रहना, उ भूल जाला, लेकिन जब मेहर संझा कहनी, सबेरे काने में भरनी, उ स्टार्ट हो जाई कि हमार जेहन ते नहीं है, माई बहन जान भाड़ में, अब मेहरारू अपन जौन है तो कुलो नहीं है। सही, हमरे आज बहुत पेट ठर रहा था वो जैसे दहिया। अरे ऐसन करम स्वेटर ना पहलू का? पहले तो हो। नहीं, स्वेटर का जड़बत बाटे, छुरे जैसे जड़ात है दहिया। कहली है तो जाके हमार स्वेटर मोटका वाला पहिर ले है, फैशन मत दिखाओ, कान सान बांध ले जाके। ठीक है दीदी, अब चोखा कुत्ती तक बनाई तू। अरे, की करत हो ना? ई नंदोई, हाँ, कल नंदोई फोन करता है। हेलो। हेलो। हाँ, नंदोई। अरे, सीमा बोलत हऊ? हाँ, सीमा बोलत है, इधर बड़की सरहज। हाँ, हाँ, और कैसे हऊ? अरे, हम बहुत बढ़िया ही, एकदम टनाटन है। तू कैसे है, जीजा? हमहू बढ़िया है, लेकिन हम एक बात बतावे चाहत है। कौन बात बतावे चाहत है, जीजा, जाड़ा पाला में? अरे, तोहरे दीदी जौन है न, हाँ? कहत है, जा, हमार दुनू भौजी हैं, उहाँ से हाल चाल ले आवा, का हाल बा? चला जीजा, जाड़ा पाला में तोहर मन के सरहजी के लगे आओ के त आवा, का दिक्कत हउआ? कौनो भारी परत का? ना, ना, का भारी परत बा? दुनिया दे, दीदी के ले ले उता काहे ना? दीदी ना आवत है, जानो। काहे दीदी ना? ये समझ काम पेन्हान बाटे, उनका कहत है ने कि तू चला जा, हाल चाल एक चलावा। दीदी पेन्हा लेन जीजा। कमवा। पड़ियवा छोड़ दे, पी जाए। अच्छा, तो तू सही मजाक करत हऊ ना, ज्योति है इनका? हाँ, हाँ। पा लगी जीजा। भैया खुशी रहा, तो हम आवत है, हमरे नटवा बेटउआ आवत है। ठंडी में तुम्हें अपन रजाई लेके घरे रहे के चाही। अच्छा, हाँ। तो न आई का? नहीं, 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 आवा जीजा, कम से कम खिचड़ी यहीं बन जाए ससुर। हाँ, चला ठीक बाटे, हम आवत है, हाँ? नाटे आवत हन का? हाँ? नाटे आवत हन? हाँ, नाटे आवत बेटउआ कहत रहा कि हमहू चल पापा, हम कहे चल घूम ही आवा जाए। चला जीजा, तो बाबा अच्छी बात है, अपने ससुरे भी, ससुरारी बिना न पूछे के चाही ना, तोहार घर अकेले, अकेले नंदो है, काहे पूछत है हमारे? नहीं, हम कहे कि चलब तो अच्छी बात होए ना। ए नंदोई। हाँ। खूब तो अखिया तोहार बनवाए के लौकला कि ना? ना, ना लौकत। अच्छा, हाँ। एक दइया तो लाला अंड बंड डोलत रहल कतो ये दक्षिण जाए तो पूरब चल जाता, लेकिन नंदोई बहुत दिन हो गल आवत हुआ देख ले। नहीं, अखिया सही होई गई, लेकिन चश्मो लगत हवे जानू। अच्छा, चला ठीक। हाँ, बाटत गए भले। अखिया खोलवाउले रहला का जीजा? हाँ, खोलवा रहे दुनू। अच्छा, मुनवा लेला? मुनवा ना ले, अच्छा मजाक करत है, वहीं आप तो मजाक होए। हाँ, हाँ, जीजा, जल्दी आवा। हम कहे अगर फोन न करके चलब, कहाँ जाब, बिना फोन बताए के वैसे चल दी है। नहीं, नहीं, जीजा, आवा, तोके बदे एकदम हमने फ्री है, हाँ, आवा। तैयारी में रहू। अरे, फ्री मतलब काम धंधा करके फ्री है। तोरे बिना दीदी फ्री है। अरे, ठीक बाटे, चला, तैयारी में रहू, हाँ? हाँ, नंदोई। आवत है। हाँ, ठीक रखा। जानू साढ़हज? आ? साढ़हज? साढ़हज? साढ़ कैसे होला जीजा? ये साढ़ ना है, मेहरारू है। ए, तू सही मजाक करत हो, मोकले से आवत है, हाँ? हाँ, हाँ, ठीक, ठीक। ओहो दीदी, साढ़हज का होला? अब कहत तैयार रह, कहना लाली लिपस्टिक लगा के तैयार है, हमार भतार बनल है का? लेकिन तुहे देखते तो आज हमें लगत है, नंदोई आज तुहे देखते एकदम अथुआ हो जाइए। का हो जाइए? आग बबूला? हाँ। अरे। ए, एक काम करी, तू या तो तू यही तापत रहा, हम जाई वो बिस्तर बताई लगा दीने फट दे। जा, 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 बिस्तर उस्तर अरे, लगावा जा। आई हो मैया, का था साँड़ हज। अरे, उनके जबान पसंद है, कम है। उ साँड़ के सरहज कह दे रहे, कुल कह दे रहे। साँड़ के सरहज। अरे, बहुत जा। अच्छा, जी, जाती ना। ठीक है, जल्दी करे। बतावा, ये आवत है निहा, जाड़ा पाले में दुनिया भर मेहरारू लड़का के लेकर रहा, ये आवत है निहा, सरहज अगोरा। चला आवा, आवा, तोहू के समझ में आ जाई, जब निहा रात भर सुख सुख आई बात। रुक जा। आज ससुरारी चलब, दू दू सरहज बाटिन, यही बहाने वही मजा पानी लेब। अब अकेल गए ठीक ना, ने नटवा कहत रहा, हमहू चलब पापा काल कहत रहे, पता नाहीं कहाँ गए। ए नटवा, नटवा, ए नटवा। कुल्ला करता ही। ए ससुर, ये समय रही तो है, हाँ, और पहले वही कहाँ ना कैली है। ऐसे आवत ही। हाँ, जल्दी चल जाने। आज तो दइयो बुनियात है। बहुत जोर पेट पिरात रहा। पेट पिरात रहा है, ससुर, वहाँ तो परेशान है, कुल्ला मुखार के तो बाटे, वहाँ चलबा तो मुर्गा सुर्गा मिले, खसी फसी मिले। अरे जो मिले ही देबे, जौन होए देखा जाए। पूरी पकवान कुल मिले, तरह तरह खाना मिले, अगर अपन कैपेसिटी बनाए रह जाने। हाँ। हाँ, अगर कौनो बात होने, हाँ। हमरे कानी में धीरे फूंक के चल दे, जाने। हाँ। पानी सानी देब तो का, जाने। ये कहाँ कुल लेके चलत है? हाँ? ये कहाँ लेके जाता है? अरे यार, हम ले मेहरारू बना का? मेहरारू नाई बने, मेहरारू को देख बे, समझे? अब मम्मी बताओ जी ना। ना, चलता ही तोरे वहाँ दू दू ठो मामी है ने। हाँ। हाँ। तब? तो देख नाई ने। अच्छा, मामी के देबे। और का? हम सोची कौनो मेहरारू के देबे। नहीं यार, तैयार तय बोलते ही नटवा संग हमार बेटा वो है कि हमारे सारे चूतिया बनावत है। चूतिया यह का बे? फुआ के यहाँ जाता तो ऐसे ना सज के जाता, और ससुरारी जाता तो ऐसे जाता है। अच्छा भाई, तू हम कहते उन्होंने तो बोला बतलाब सरहजे से देकर मतलब तू आज लकड़ी लोग उबे। नहीं, ना हाँ? बेटा। बल्कि तू रहा जाने। काहे के? हाँ? अब हम भड़काई दे भाई। अरे यार, तब ते तू गलत करबे ने। सुने, हमरे संगे रहने, हैं? तू हमार जान लग एक दोस्त बन के रहबे ने। हाँ, बेटवा है दोस्त बन के रहे। ई ना, मतलब जैसे हमार हेल्प के है पगलू। हाँ, चला। हमसे कौनो बात हो जाए तो देहर ओहर जिन के अपने मम्मी से आके। हाँ, हाँ। हाँ? हाँ। हाँ, हमार साढ़हज बुलाए हैं। अच्छा, साढ़हज। हाँ? चला। सरहज बे, चल। हाँ, उल्टे सीधे। चला, जल्दी ये चला आयन। काहे के जल्दी आओ बे? अरे, हमार बोकरिया के लखे, नाइट लाइट चला। ए, तीन तीन बोकरी राजू लेके जाबे, वहाँ अपनो चलता है, चार हाथ पगहा ले जाता है, जौने देखत जर बुतवा, काहे के अपनो वहाँ चार हाथ पगहा ले आवत गए। अच्छा, मतलब, मनती नहीं क्या? माना थी यार, मान ले कुल छेड़ बोकरी तीन तीन ठे लेके चलबा, तब उन्हें भारी न पड़े दोनों जन के। अरे सियार उठा ले जाई तो घाटा लागी। अरे सियार ना यार, तोर मम्मी हर ओहर कतब गई होए, भाई आए तो अपन लखे। अब सुन, जवन बने, वो कुछ बक्कई जिन के है, जवन पाए तवन खाए। अब हाँ। जवन खाए खींच के खाए। अब सोचा था खिचड़िए ले रहब जाने। खिचड़ी के ले? ता यार, वही खावा पिए जाए। अब तई हर ओहर ज्यादा जिन के जान माल हम हर ओहर बोली बतलाई के उसे माल सरहा जाए, अगर हंसी मजाक होए तो अपने मम्मी से आई के आचा पाचा जिन बताओ उल्टा सीधा। खाली उहिस बताई दे फोन लगाई। अरे यार, समझत ना है नटवा तई। तब कैसे? हैं? तब का अब हम मारबे एक पलाका सरऊ। चला हम जाते मम्मी फोन अच्छा, ए, सुन, सुन, सुन। ई सरवा। उहाँ मरबा ना, हम बताई देबई। अच्छा, तो हम जवन करी माल हंसी मजाक करी, तो तू केहू कहे वो, सुना जिन, मम्मी से आई के। हंसिए मजाक के बाबत आ, चला पहले। चला यार, माल सरहा जहन हंसी मजाक तो होबे करे। सुना, अब तू वहाँ चलत बाटे है, त अब हे इतना कुल छेड़ बोकरी तू अगर लेके चलबा, देखत है ठंडी के समय है, वहीं कुल मुते ही हगे ही, त हम सब भारी हो जात, कहीं भाई आपन कुल लेके जात, तब का करबे? हाँ? नहीं ना कहीं। अरे यार, इन्हें के रहा दे, समझे? ये कब लेके जी, चलो, उसे चली। अच्छा, तब हाँ, चला। यही रहा जाओ, खिचड़ी के बाद आओ, जवन पाऊ तवन खाऊ, और टेंशन जिन ले, मिमियाऊ जिन। हाँ, हाँ। चल, अब भाई। ए नटवा, हाँ? तोरे मामी के ओर तो बड़ा, बड़ा, बड़ा गड़हा रे। का कहता है? ए गड़हा उड़हा कहत ही। हाँ, ई तो बरबई की। बड़ा झाड़ साड़ कुल बे यार। हाँ, एक बात जंगल बा। है ने? जंगल, जंगल मंगल हो, एक बात बा। मंगल का होत? अरे जंगल में मंगल यार, सुना? अरे कस बढ़ी के एक देखई है नटवा कसम से माल हमरे ससुरारी में। अच्छा। और रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइनिन के गाल हमरे ससुरारी में। मोबाइल ही निकाला था। का करबे? फोन लगाई मम्मी के लगे। कितना भी नहीं बे? जौन कहा था। अरे यार, खे गाना निकला रहा, वो गानवा कहा था। अच्छा। अच्छा, एक बात करता भाई, वो 100-50 रुपये दे, तू लौट जाता जाने। नहीं, लौटब ना चाहे। जब गाना ना गावे देते हैं, तो कहे हम कैसे राह देबे, बतावा, सारा चला, चला। हंसी मजाक होए। अगल बगल माला अढ़ुआए सढ़ुआए ना, जे उन्हें हँसी मजाक कर, तू मम्मी के लगे फोन लगाई देबे। अब तोहार मम्मी बिना आगी खरे के जर जाए, ओकरे बाद वो चली जाए तो हमारे तो बेइज्जत कर दे। ओका काहे ना लिए गए? अरे यार, जाए दे, देखा, सुने, तू हमरे संग है, तो इतना ठीक रहा, मान ला, हम ऐसे खुल्लम खुल्ला, जहाँ चाहे घूम टहल ले, बोल बतला ले, बचवा रे। अच्छा। समझते है? चला तब। बड़ा तेज तर्रार सरवा, हमार लड़के नाहीं का। का कहा? कहा तई त हमार लड़के है नटवा जाने। हाँ, जानत हई। जवन कुछ हो तन के, अगर हम मान ले हर हर बाकी बाकी बात के छिपा लेवा के ने। हाँ, सीधा वीडियो बना के भेज देवा के। बस चूतिया नहीं थी सरवा झूठे चला है। अच्छा, अब से घरे न जाबे तई? नहीं। हाँ? समझे तोहर बॉडीगार्ड है। बॉडीगार्ड है। मम्मी कहे रही घरे जी ना आए, अपने पापा के संगे रहे। हाँ, हाँ, तोर मम्मी जौन हम कोही हमहू समझत है। हैं? कहा तई तोर मम्मी बड़ी सभ्य बने। हाँ, हमार मम्मी से बोलबे की। एक बात की है ना, तू चला जैसे हम वहाँ बैठी, अगर सराजिन के लगे, हाँ। तू आई है जंगल में घूम टहर के अपन बंटी के लिए आयल है, अपन देखा है कुल ने। हाँ, हम जाना देखे नहीं। हैं? हम जाना देखे नहीं। सरवा हमहू से भी से। चला। चल, चला, आवा, चला। अरे बेटे, चैला एकदम बाहर के तपाई बा। अगर ज्यादा बोली तो ये छुआ छुआ के तपाई, कि तापा जीजा, तापा, जबरदस्ती। अब जाड़ा पाला में आयल है तो पहले पानी दाना बाद में होई, लेकिन पहले ई होई, न कदे कि तापा जीजा, कदे जीजा घुसकी खइबा कि पापड़ पकौड़ी चिप्स खइबा। कहले भाई छुटकी बनौता होई। चला, आवो जीजा, आवो दे। मामी पालाग। अरे बेटा, भाई ने ना गोड़ धरा, न खुश रहा। मम्मी पालाग। अरे। ओ, सरहा जी, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। और ना, एकर, ई नटवा हमार जौन बाटे, गोड़वा धरे त हमरे, वही भसवा हमरे वो आई गई। अरे नाही, भाई ने बाभन बरोबर हो ना, भाई ने गोड़ ना धरा ना बेटा, अब कंगाल मत करल करा हमने के गोड़ धई के, हाँ। ठीक है? हले, हे, हे, नटवा चश्मा ले रहते। अब उतना देख लेते जाते हैं। अच्छा जीजा, अब लौकला। हाँ, तोहे खूब देखत है, खूब अरे, हमके ना देखबा तब की तू देखबा? एक बात बा। हाँ जीजा। साढ़ज। उल्टा सीधा बोले लगा। सरहज का होला? हमार भाषवा तनिके सरहज, सरहज। सरहज, सरहज। अच्छा जीजा, अखिया खोलवाला तो लगा था कि जवानियों खोलवा ले लगा। हाँ, खोलवावे पर की जानू, ऐसे ना है ना। अच्छा, हाँ, हाँ। लेकिन एक बात, बात सीमा, हाँ। तू नाम ले लेते बुरा तरह मत ना, ना, अरे बड़ जीजा है, अगर नाम ले लेबा तो चली। चाहे जे चाहे ले ले। हाँ, उड़ी, हाँ? मतलब नौवा, नौवा ले लेवा करी। अच्छा, हाँ। हाँ, हमार मतलब ये है कि देखा, सर्दी से बहुत परेशान रही। हाँ। आवत कई बुनियाद रहा भीज के, जानू चार दिन दवाई खात ही, लेकिन तू तो पगले और निखरी आवत है। अरे हम सब बुढ़ाला तो सबको चमड़ा चुचकला, हम बुढ़ात हइला ना तो हम जवान होत हइला। ई होत है ना, ही कुल लाल भा चला आवत हो ना। लाल भल जलदा, भगवान फुर्सते बनौले। हाँ, ये कहत है ने। हाँ। अरे सरहज चाँद के अजोरिया नियन गोर बारू हो, ओ सरहज चाँद के अजोरिया नियन गोर बारू हो, तोहरा जोड़ कोई नइखे, तू बेजोड़ बारू हो। मोबाइल दे। हाँ? फोन लगाई। के, के? अले। मम्मी के। केथा बिने? केथा बिने? काहे रहे ना? सही रहा? ओ। अरे सहिए से है, का दिक्कत है? अच्छा, एमे कौन बात बा? तनी बात लगाओ फोन। तनी मनी मजाक कर लेवा दा हमने से। का हुआ? सरहज, तोहार मामी एला देखा, मामी में आधा हक होला। तोहू तनी मनी छोटकी मामी से मजा ले ले है। कौनो दिक्कत ना है। ई परेशान कर दे, बतावा, मम्मी से फोन लगाए बता। हंसी में कबाड़ लेके। हाँ, अरे, जाबे घरे तई? लगाई फिर फोन? नहीं, नहीं, फोन रहे दी, सरवा। ओहो जीजा। बड़ा जिद्दी भैया ही जानू। दीदी का परसवा ले ले का? अरे। एक मेहरारू कहत रहन दे। कौन मेहरारू बा जीजा? अरे शांत रह, तू शांत रहता भाई, जाना काहे के कबाब जीजा, ऐसा ना कि का खा के पैदा कइले है हो? के? तो हई। अरे ते फुर्सत पैदा भवा ने। अच्छा, भगवान बड़े फुर्सत से पैदा कइले। फुर्सत पैदा भवा। हाँ, अच्छा। फुर्सत से मतलब कि तहार लोग का जुगाड़ो रहल होई। हाँ, हाँ, कौनो टेंशन ना आइबे। अब जान ला कि और बाटू भले फुर्सत से पैदा भवा, जानता हूँ। ठीक है, करा जीजा, फुर्सत से पैदा भयल है, लेकिन ये जीजा, ये का खियाइले हैं कि ये मालूम है, मोटायल जैसे जना त गदही भैंस। अरे, जानता हूँ ना, तोहार दीदी हमार खुनवा चूस चूस ने हाँ। एका पैदा कहीं नहीं, एक पियाए बाटे दूधवा, एक नाते मोटान चला जावत बा। अच्छा, ई बतावा, हमार दीदी खुनवा तहार पिए के एना मोटवले। हाँ। आ तोहके केकर खुनवा पी के तू कैसे फैलल चली आवत है जैसे गाभिन भैंस? अरे। मम्मी ने निहुराई निहुराई मारत है। निहुरा निहुरा? रोज लात खात हन, तबे पेटवा निकला आवत है। लतवा खाई थे, पेटवा हरिये निकला आवत जानू। ओहो जीजा, तोहर मेहरारू तो हम मरबो करनी। अरे। का ऐसन करतब कइले तार रोज मारत है। रोज? यही वजह सार आया बाटे। गाँव गाँव घूमत रहत हन मरी हाँ, तो रोज समोसा समोसा नहीं न देना तो एन और मन बड़ू हो जाए। एन संझा सबेरे चाहत बिना आई बाटे न तो सरऊ तो। रोज देली? हाँ? करे? हाँ? दीदी रोज देली कहत है। हाँ। रोज? डंडा से? डंडा से, लाते से, जानू? रोज। कौनो फर्क ना जानू। एक दिन ऐसे ना जाना। बड़ा बयान कहता, रोज देली डंडा से लाते से, कैसे मुंह देखावत है, शर्म ना लगत? रोज मार खाते। ए सरहा, ऐसे ना है ने, मान लो दुई परानी के बात बाटे है, दुई परानी तोहू दुनू जने में होत होई, मान लो। नहीं, हमने दुनू जने में ना, हमने में जो भी होला प्यार से होला। प्यार से? प्यार से। हमसे नफरत से ना होते, प्यार के मारा दुलार से मार देती जानू। अच्छा। एक दिन मार दे खटिया। लगबो करा लगे मारा नहीं ते। ए भाई, कुछ लगबे के, मैं एक दिन खटियो पर रहे, वही मार दे, उलट गए, बताते नहीं कि पेटवा में चोट लग गई। ओहो। तब ऐसे फूली आए पेटवा में। नहीं, फूली नहीं आई। हाँ। मजे के इतना रहा, इतना होई गया, नहीं तो और रहा। ढेर मतलब ऐसे कह लोगे, ऐसे निकल गए। हाँ। ए ससुर, तू का चला आया, तू रहा जे। ए सरहज। तोहार ढेर कैसे मिली? सुन। हाँ। अरे पानी वानी कुछ मिले कि बस ऐसे ही तब तक? मिले काहे ना? ए जीजा, चला, चला, खटियो बैठा, चला। हाँ। यहाँ का करबा, बैठ। ए, धुआं लगता है, सुन। हाँ, एलर्जी हो जाई तो। ठीक है? तब ठीक बा। अच्छा, बैठ जा जीजा, यही बैठ जा। वो चीज अच्छे हो, जौन रोज लात खाते हैं। हाँ, हाँ। तो हम लकड़िया ही फेंक दे, इधर हियाँ होके ना बुता दे। अच्छा, कहा थे जब धुआं जेके ज्यादा लागत होकर। ओकर मेहरारू ज्यादा माननी। हाँ। हाँ, रोज मार मार मारा। खोराकी। ए छोटका, नंदोई आल है। अरे दीदी, नंदोई आल है? हाँ, तहार नंदोई आल है ना। आ गए, आ गए। अब तो जोड़ी पाड़ी आ गल है। एक छोटकी साँड़ हाथ जहिन का? का बोलत हनो? हाँ? सरहज ना, सरहज है। सरहज? ऐसे जीजा, सरहज का होला? ना, एके साँड़ सरब हमारी ओर एके तो के कुल चल आवत ना। जीजा तो के हमने साँड़ लौकत। नहीं, नहीं, उहे हमरे आ गया तो का साँड़वा के मार, साँड़वा के मार। अरे नंदोई! अरे। और ठीक ठाक है यार? अरे भाई, कितो जना, कब हम देखा ना जाओ बाटू वाले। एकदम मस्त है, अपन बता, चकाचक है यार? एकदम चकाचक है, तू तो और नहीं खरी आवत है पगला। अच्छा। हम है या है, चश्मा निकाल, हे नंदोई, हाँ? चश्मा निकाल दे, ना देखा तो का चश्मा। हेलो, ए, पहिला। चश्मा दे बे, चश्मा। अबे हम लौकत रहे, ना लौकत रहे। हाँ, तू सांवर बने। हाँ, हाँ, सही कहला। ओही मोहन के ना लौकत रहे, हम गोरे उज्जर लौकत रहे। रह जा। और ई कैसे लगा लेने? का भे? ठीक है, और मस्त है यार। मस्त है। इधर बच्ची, इधर। ए, नंदोई। अरे, साँड़ हाथ। दीदी मजाक कर रही। कर ला, जौन देवल लेवा के कर ला। आऊ नंदोई ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है। ए नंदोई अच्छा, चश्मा हम लगाए, कैसे एकदम लगा? अक्षय कुमार। अक्षय कुमार। ए जीजा, हाँ? ऐसे नीचे के ऊपर सुतला, ऊपर के नीचे सुतला, ऐसे उल्टा दाहिने में का बाएं में, बाएं में का दाहिने में करला का? समझत ना ये। बड़ा ना निकला। ए जीजा, हाँ? का बोल जाला ने? नया साल देखत है, नेक्स्ट I गला, हम तो कुछ देवे चाहत लेवा। अरे काहे न लेवा? नहीं, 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 हाथ मिला, हाथ मिला। उल्टा दे दे, रुका। अरे, ना, ना। अरे राम, रगिया छुआए दे। अरे, ये बगलिया जरत रहला, का करे? रात, रात, रात। अरे जीजा, अच्छा ला पकड़ा, छोड़ा, हटावा, ये तो काहे ना? अरे का? अरे, तू है के तेरी बात करती ना, दो अच्छा, कैसे ना उसे? अरे, ई कौन मजाक है? काहे दीदी, तू तो इतना, अरे बड़ी तू जरत इतना है मजाक कर जाता, जानू कि ना? अरे जीजा, कहाँ जरत ए ना, तो चल, चल घर। अरे चला, चला, तू तो कहता है खिचड़ी तक रहा। हाँ, खिचड़ी में। अरे ये तना मजाक चला ला जल्लू, सरहज में खोदा खोदा उगल हो जाला, देखा ला या। भाई। चक्का मारे ने अथवा गाँव में। आई ते, हे, ऐसा ना है दे। ए जीजा, हाँ? ई परसवा के कर ह? ई परसवा हमार मेहररुआ तोहे देहे बाटे, कहा हमारे बड़की दीदी के दे दे। बड़की, अच्छा, भौजी। भौजी के। हम्मा? हाँ। अच्छा जीजा। ला। चला। जानू, तोहे देहे बाटे ने, कहा नए साल के गिफ्ट देत है। ए जीजा, उ झिल्लिया में का ले ले? झिल्लिया में लेहे है कुछ। अरे कुछ का ले ले बतावा। ओ हाय रे। चड्ढी ले, लुंगी ले है। का झूठ बोलत? पहिरे तो हो दे दे। ना, हम चड्ढी लुंगी का पहिरे? हाँ? ना। जैसे मान लो हमार मेहरारू दे, हमारे भौजी के दे दी है। हाँ। अगर चड्ढी लुंगी पहिरे गंजी तोहे दे दे। नहीं, नहीं, हम चड्ढी लुंगी ना पहिरे, अगर दे दा तो हमारा आदमी पहिर ले। नहीं, नहीं, सुना? आदमी है। नहीं। ना देगा। एकर रहा जानो। चल, अच्छा, अरे, पानी उनी लिए अबू। जो छोटकी पानी उनी लिए आ जीजा के। अरे, सबेरा पकौड़ी बनौले रहली। हाँ, तो पकौड़ी ललका मरचा काट के बनौले अरे, रहली। मोर बप्पा, तब रहा जे। ललका मरचा वाला मत है, ललका मरचा वो बिन बिन निकाल दे। समझू? लेकिन बाबा, सीरियस हो रहे, ऑपरेशन तो होई गला नंदोई रे। अरे उखर जाला। दोहराए ना दे है बे। का करे, मरचा खा लेके आवती ने? हाँ। ठीक है। ये बैठ ना पावत ही। हाँ, आ जा, पानी पी ला तब। ये बैठ ना पावत ही हम। बड़ा कष्ट होता। और बतावा। और बढ़िया। ई तोहार जवन ननद इतना तोहे मानत, कहाँ हमरे बड़की भौजी से दे दे जानू। हाँ, हाँ। हाँ, अब इन्हें कुछ ना दे। अच्छा। हाँ, पहले बतावा, हम कैसे कह दे कि ना अपने छोटकी भौजी कुछ दे दे। हाँ? सही बात कर रहे हैं। नहीं, कुछ तो देख रहे हैं। हाँ? कुछ तो देख रहे हैं ना। कुछ ना, कहाँ देहिन? देहे होती तो काहे के? तू हमके देहला ना, जौन बड़की सर ए जीजा, तू चौड़ी चौड़ी पार्टी बनवले है। चौड़ी चौड़ी, चौड़ी चौड़ी। ले नेटवा तई खो तू। नहीं खाई। ना खाए। अरे नंदू, हला। अरे अटक जा। हाँ? हाँ। अरे तो लात का अटकी? जीजा देखा, पहले हम ललका ले भैया, ले, ले। हम ना खाओ। उ ना खाना। हला दीदी, डाल ला मुँह में। मस्त बनल है, चौड़ी चौड़ी पार्टी बनवले। अरे तनी से कूच ला, काहे तुरंत पानी हचकत है नंदोई? अंदर तो जाता ही नहीं है। हाँ? बहुत तेज। का बोल नंदोई? अरे पियबू। अरे नंदोई, तू ते औरू। अरे राम। मरचवा बहुत कम है नंदोई मन। हाँ। अरे पपई। हाँ, हाँ, तीत बा, तनी थोड़ा तीत बा, जीजा के झूठा, झूठा भभात बा। मम्मी ठीक ठाक हईन? हाँ, ठीक है। आलू वालू बराएगा, सुन ली मम्मी के ना लिया, कहीं ना कहे भी ना। कहा रहे ना, हमार मम्मी हाँ। इके बांध के जना रखी रहा था। अच्छा। नहीं आई, हम कहत रहे, कहाँ तू चला जा, कहे रहा? हाँ? वो कहत रहा, तू कहाँ रहा? तब से तू मैदान कर है? नहीं, तू हरकत रहा। वो होलिया पहले लिया को था, जो मारपीट पहले बगीचा में सबे ना लिया खेने का। हाँ, सब कोई से वही लोग। उनके साथ ना आवे चाला का जीजा? आवा चाहत रहे, खुदे ना आया जानू। अच्छा। हाँ। ये झगड़ा कर लिया, उनको मार के इनका पटाई दे मम्मी। अरे, ई तो बड़ा वीआईपी। ए, खोला जिन, खोला जिन। खोली ना? नहीं। अरे, पैसा। अरे, ई तो नकली कनी का चीज रखा। नकली, नकली, अरे, ये देखो। ई कहा जीजा, सरकै वाला? हाँ, सरकै वाला। सुना? ए, ए, सर, हाजे बैठ ही ना पावत है, बड़ा कष्ट हो जानू। ताई 2 मिनट और बतियाला। अच्छा, ई बतावा। नहीं, खड़ा करब जानू। खड़ा करावे? अब उठी ने पाव अब जानू। अच्छा ना, ना, चल, चला नेटवा, हमने चल तो कोई दूध दे के पी ले। हाँ, जा, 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 जा। ओहो, नंदू। हाँ? तू ते अगली बार आला, हैसे रहला, कैसे, कैसे हो जाता? का करी, हम गड़बड़ाने चला जात है जानू। आई हो मोरी माई, कहाँ नंदोई का खाला? ऐसे ना है ने। ये सब में दूध घी मिलत है, खूब छानत है, समझू? हाँ। और दीदी तोहार खातिरदारी बढ़िया करनी ने, अच्छे से माने नी कि नहीं? का मानत है जानू? का भयल है? दीदी मानत नहीं, हम बाका बाका फिरत है, जानत हूँ, इके नाते हमके मन बहला भी नहीं चला आए हैं। सही में? समझू और का? ए नंदोई, कहिया ले रहबा? हाँ? कहिया ले रहबा? जब ले रोकबू। कब ले रोकब? तो जिंदगी भर रोकब, तो जिंदगी भर यहीं कैसे रहबा? रहा, रहा पगला। अब सुनो, ये देखा, का? उन्हें तो मार ले, उ दीवान बना, समझू? इनमें चड्ढी गंजी तोरो ले। आ? चड्ढी गंजी लुंगी ना दे। चल जा, जा, चल घर में चल जा। हाँ, ये बारिश होता। ए जीजा हो। हाँ। कहा थी, पहिले तो तू गपा गप, गपा गप डोलत रहला। हाँ। अब कैसन डोले में एकदम जैसे धीरे धीरे। अब ते छलकी भैंस भजात ही देखत हूँ, कहाँ डोल पाई थे, बराम बराम तो डोल। का कहा? हम देखत हूँ छलकी भैंस भजावत है। दीदी लगन खातिर दरिया बढ़िया करे खूब खियात है रे दीदी। ए जीजा, हाँ? हम चलत ही, तू आवा ने। चला, चला, चला। सरहज दुनो बहुत बढ़िया बाटे ने, मान सम्मान देत ही। अब यहीं रहब, का करे, जल्दी जाबे करब हम। अब क्या बात है, कहो कैसे ई सब हंसत रहे। अरे मोर बपई, चश्मा त हमार उल्टा लग गया, तबे सरवा कुछ समझे हम नहीं आवे। अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा। तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा। अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला। ए नंदोई, हाँ? बारिश होता, गल जाइबा। आई? आवा घरा में आवा। ठीक, ठीक, आवत ही, आवत। अरे राम रे, बारिश में नंदोई आलन, बारिश में केव ना केव रहे चाहे टाइम पास करे बिना। लेकिन हाँ, नंदोई पता नहीं का होए गल, कैसे नहीं जैसे मालूम पेटवा एक बगल निकरल आवत है, पिछवा बगल समेट होल जात है। पहिले तो लवंडा लेकिन स्मार्ट लगत है। नंदोई के दली अच्छे कुमार है, नंदोई एस गनावत है, एस गनावत है, पूजा में उल्टे चश्मा लगाए, गाना निक लगत है हमका। हाँ, मस्त है। ए नंदोई, आइ गए। आवा, आवा, आवा। नंदोई रहियन कुछ दिन। गजब निक लगत है। अच्छा कहत रहे तू अक्षय कुमार लगत रहे ना? हाँ। अरे हमार बाबू कहाँ है? हाँ। कहाँ ते तो एकदम अक्षय कुमार के नाईं लगत है। तो हम सोचे कि हम कुछ बन के दिखाई देब, अक्षय कुमार ना आए तो स्वर्ग के नीचे में रहब, लेकिन का करी, किस्मत साथ ना दे साला। हाँ? तो ये पेटवा निकरा चला आवा। हाँ, पेटवा बहरिया चले, ऐसे तोके दिक्कत भइले। अगर ऐसे निकरा आए ने, तब हम मुसीबत पड़ जाए। का मुसीबत पड़ जाए नंदोई, तबो तू निक लगत है, इतना सुंदर लगत है, पूछा मत। तब का स्मार्ट। और बतावा। और ठीक ठाक है, अपन बतावा, ठीक है या? अरे कजरा गोरी गजरा, बरवा तोर काला बदरा, कजरा गोरी गजरा, बरवा तोर काला बदरा। अरे अखिया पे, अरे अरे का भल नंदोई? अरे गाना गावा जात रहे, कुल बिसर गए राजू। सही में? खांसी आ गई जानू। और? हाँ, और ठीक। हाँ, और नंदोई। ए, हम आई। हाँ? ए, हम उधर टिकट हुआ था। चश्मा हम ए, छोटकी, आ दीदी। ऐसा ना, जीजा के खिया पिया ना, नहवा धोवा। हाँ। अच्छे से। हाँ। अब हम जाते ला खिचड़ी हुआ, तनी खिचड़ी के, अब दुइया तीन दिन खिचड़ी के, अब जाए हम लाई चूड़ा गट्टा ले ले आई। हाँ। तुम्हें का पसंद है, नंदोई? जौने कुछ खियाओ पिया जब हम तौने खा पिए। अरे कुछ तोहरो तो पसंद होई। हाँ? लाई चूड़ा गट्टा भेली, सोन पपड़ी, मम पपड़ी, काल पट्टी, दांत उत हो जीजा? ना, दांतवा देखते न, दांत ओंत कोई बात है, समझो, ये अखिए गड़बड़ हो गए है, जानू। तो तब अखिया खोलवा देला, तब तो अखियो टनाटन हो गल। हाँ, अखी जब चश्मो हटाए दे, तो देखाबे नहीं कर पूरा। ठीक ना ते लगा देखे। हाँ। हाँ, तो समझ में ना आवत, हमार सामनवा कहाँ है? हैं? कमन सामनवा? अरे, जवन रहा, ले जाए दे। ए, पन्निया हाँ, हाँ, अच्छा। चश्मवा लगाए नंदोई। हाँ, देखा सही हो गया ना? तो जात है या तो अब जात हो? हम जात है ला, अब मरचा ले ले 1 किलो ना घर में। ऐसा होए मरचा? हरियर, हरियर। हरियर मरचा लिए, लाल ना लिए, तोहरे में ना डलाई, हमने में डलाई। ललका बीन ले ना? ठीक है, ललका बीन के हटा दे। चला ठीक है। जल्दी जीजा तो ध्यान दे है ना, जीजा तनको संकोचाए मत, जो तोके खाए पिए को कुल मांग ले, कुल दे। अरे भाई, जब तू सब बाटू देखाई, सरहज चाहे। हाँ, हाँ, चला थे जीजा। जा, जा, जा। अब तू ना नहाए बदे तोके जैसे जो पनिया गरम करल रही, लमका हीटर बना रहला, हाँ। पनिया में बोर के जन गरम होला, एक ले ले तो थोड़ा वाले दिन में नहीं बा। हाँ, हाँ, ठंडिये भर हाँ। बिताए चल। ठीक है। बहुत बढ़िया है इनने। हाँ। लेकिन एक बात बा। ए नंदोई, इनका फोन आता है, 1 मिनट रुको। अरे उठा ले, सर्दी से परेशान है। हेलो। हाँ। और हो? और ठीक हो? अरे, ये तोर बहनोई आयल हो नंदोई। हाँ। हाँ, पालगी कह दा। पालगी हो। अरे, खुश रहा, खुश रहा भैया, और? ठीक बा, आपन सुनावा। अपनो एकदम मस्त कटत हो। चला यार, अब कटाई वाली बे। ला, ला, नंदोई पूछा। तोहार बहनिया कैसे हैं? अब तू जाना सरऊ। हाँ, तो उन्हें हम घरे छोड़ के तोहरे घरे आए हैं सरऊ। का करे खाए आए हैं? हाँ, यही। हराम को रोटी तोड़े। अरे, सारे का मजाक करता है। ज्यादा जिन बोला, कहा थी। 10,000 रुपया भेजा, हमरे साड़ी ओड़ी ना हुए, अथुआ खिचड़िया पहिरे के। तब भाई तो ले ले राली ने। अरे, और सर सामान ले, पैसा ना हमरे पास है। हमरा पास पैसा वैसा ना है। ऐसे कैसे बोला था? हम नगद के सावर ही, नगद को खूब करता साड़ी। चल मुसैनिया नहीं तो। ऐसे काहे बोलत है? चल रख फोन। ए, अब सुना, हर देंगे। चल, चल, रख, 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 रख। हर देंगे, तू हमें झिनझिनावाला, हमार मजबूरी, हमहू के बहन बिटिया है, काहे से झिनझिनावाला? हाँ, काली ने पैसा वैसा ना, पगार ना मिलल हो। जब तोसे हम अच्छे से बोलब, तब तू हमें झिझा। अगली बार इतना हमें तू उल्टा सीधा सुनौले रह गए, तोर शकल ना नीक है, ई ना नीक है, ते का हाँ, त नीक है ना, तो का कही? तो का करे लेके आइला, मत लेके आल होता। वो तो माई बाबू पसंद के लेना नहीं। चला ठीक है। हाँ, चला फोन रख, टाइम मत बेकार कर, मत रख। ऐसे बोला ने जीजा। ई साला तो बड़ा गलत बोलत, बताए तनी नीक बाटू तू। हाँ? इतना नीक है ना जीजा, हम नीक बाटू तू, तोहे देखे बतावत ही ने कि ई होत हे भगवान, अगर ये हमार मेहरारू रही होती। हाँ। का कहला? हाँ, हम कहा था कितनी नीक मेहरारू बाटू, लेकिन ये ढंग से बोलता है ने, हाँ। ना ठीक ने। हाँ। हाँ? लेकिन नंदोई ने, हाँ। और का बोले, ऐसे ही बोले ने, ऐसे टेढ़े टेढ़े बोलियन। बोले दे तू, हम कहत ही ने, हम अगर हमरे ऊपर भरोसा करे, भले हमार ना मेहरारू हो तू, लेकिन तुम्हें का का लिया के सोचे जानता हूँ, लिया दे चले। अरे आरा से लइबे ओठ लाली, अरे बलिया वाली कान में बाली, जान मारे तोहरे गरवा के हरवा ना, जान मारे तोहरे गरवा के हरवा ना। अच्छा। हार लिया देब, चुप रह तू, सुन पहले, सुनबू? हार लियाइ देब तोहे, बलिया वाली कान के बाली लियाइ देब, आरा से ओठलाली लियाइ देब, पहिर जब सजबू न, ये सार जौन बाटे, रह जा तू, का खोदत हू? सुना, तोहार माज बतावत है, एकदम अजोरी ने भपकई लगू जो करिए मुसैले। फोन लगाई? अरे यार, नटवा। सुना? अबहीं तो फरिया लगा, अब तबहीं नाहीं देखात रहा। चुप रह बे, इकाई ज्यादा फरिया देखा के, ई तो हम कहत रहे कि तोहे अगर कौनो टेंशन रखे, हमरे मेहररुओ कहत रही है ने, हमें आरा क ओठलाली लिया दे, बलिया वाली कान के बाली लिया दे, हार लिया दे। दे तू मोबाइल पहले, हम फोन लगाई। मोबाइल ना ले यार। हाँ, चला घरे। चला कब बचवा हे देख, सरहा जाए हँसी मजाक होता है, जब फोन लगउबा घरे, तोहार मम्मी जौन बाटे हमसे झगड़ा करे, तोहे निक लागे? हाँ, निक लगबै क्या रे? हाँ? हाँ, चला। सुन यार, तई बताए उताए जिन बचवा, भले का सार। सुना, हला ये देखा, ये तोहे करियाई कहत है न? ए जीजा। साड़ी बिना तू परेशान रहू। ऊ चीज ना, हाँ। अगली बार ऐसे ने पचैया परला करवा चौथ ने, आला न करवा चौथ के एकदम पुरानी साड़ी पहिरे रहले रहने, हम इतने काली कि तू हमरे समनवा खड़ा हो जाए, इनका लगत केहू चक्कर हमें बहुत मल्ले रहने करवा चौथ के दिन। चक्कर बा, अगर चक्कर नाई बाटे तो ऐसे बात नाई करे चाहत रह जाता हूँ। चक्कर बा तो ऐसे करा, छोड़ा जाए दे। हाँ, इन्हें ऊपर चुप्पर वैसे रहे दे, वो लाइसेंसी रहे प्राइवेट हो जाए। मतलब कि हम रेख देख करब तोहार, तू टेंशन ना ले। अरे हला। बड़ा नंदो है यार। हला साड़ी रे तू। एमे तो लुंगी रहा है ना नंदोई। अरे पगला, उनसे बहकाए रहे, उन्हें बहाना करे, देखा, साड़ी बाटे, पेटीकोट बाटे, ब्लाउज बाटे। रख ले रहे। हाँ? नहीं। न लेबू? ना, ना, नंदोई रखा। हमार दिल तोड़त हूँ। नहीं नंदोई, ऐसन बात ना। तू ले, साड़िया ला, सही बताओ। ले। ला। नहीं नंदोई, पहले बात सुना, सुना रह, सुना रह जाबू। निकाल, निकाल। अरे नंदोई, पहले हथवा छोड़ा। हथवा का छोड़ी, पहले साड़िया ला तू। ई का करना है? हाँ? ए, साड़ी कहत रहे, देख तू, ये साड़ी के ले रे, देखा, निक लगा तू है, नहीं कहत है, कहत है, नहीं, नहीं। एमे लुंगी रही ने? नहीं भैया, नहीं, जीजा जबरदस्ती हमार हाथ पूरे रहा और हमार कमर छुआ के मैं साड़ी देता है। अब हम बताऊ मम्मी को, हम मम्मी को सुनो, समझ नहीं पावत है। हाँ, पहले मामी को बताओ, तब मम्मी को बताओ। बतावा पहले। तोहरी आदत नंदोई ठीक ना लगा, ठीक खाने में बहुत ज्यादा बोलाला। हाँ, नहीं तो। अब भाई जवान है पगला। का कहला है? तब का? अरे बहिया में आजा गोरी, हो बहिया में आजा गोरी, हो मिला चोरी चोरी, मिला चोरी चोरी, ला साड़ी ले। ए, नटवा! ला साड़ी ले। नटवा! साड़ी ले, बहिया। अब तू चला घरे। के? तू। ये हमें कहत है ने, कहत है सरिया हमें दे, हमें कहे तो है ने दे, के छोड़त रही। अच्छा। कहे तो हमें छोड़ दिया है। हाँ। ये बोल भाई, ये जाने, अब ई बात जवान इहे तक होई गई बे, तू मम्मी से अपने दिन बता। हम पक्का बताओ। सुना, सुना रह जा मोर भैया, तो कि का चाहे तो का? का, केटीएम गाड़ी देवाई। हाँ? केटीएम गाड़ी। केटीएम गाड़ी ना, चल तोर मोबाइल रिचार्ज करा दे, जाने। हाँ, 300 ना चाहे, 3 लाख का चाहे। 3 लाख का मिले? एक ही किडनी बेच दे। किडनी? हाँ, मरे वाला था भैया। अरे ससुर, तू किडनी हमारे बेचौत, हमारे बेटवा होई के? ए नटवा, और कौनो सरल चीज बता जाने। ए, सुन ले। अच्छा, हाँ, भूसा देवा जी। हाँ? वो 80 लाख का आवे है। 80 लाख? खाली 80 लाख। अरे राम, तब ते हमार कुल बेचे बाचन होए मोर भैया। नहीं हो जाए, दो किडनी बेच देबो। अरे ससुर किडनी बेचे, हम कहाँ जियब? हे भैया, वो कहत रहे ने, हैं? कहाँ जीजे काल हमके साड़ी ले, तोरे मम्मी भी ना साड़ी ले आई। सरहजिए के हम कहे, मैं बता जब साड़ी लेहे बाटी तो मांग ले जाए दोनों जनी। अब तोहरे मम्मी बिने लेहे बाटी है, ये लेहे चल तोहरे मम्मी जौने लुंगी सुंगी बताए दे, हम कहे जौने कहा कि साड़ी ना आई है, ये कहाँ देख लेहे नी। कहाँ से साड़ी हमें छोड़त रही, लेकिन ये कहते हुए हाथ में पकड़े, कहा कि हमें जे, ई बात रही, तय का देखे? अच्छा। तय दूसर कुछ देखे रहे का? हम सोची तू मामी के ऊ पकड़े हाथ। नहीं यार। हाँ? अच्छा, हम सोची और कुछ। हाँ, तब सही रहा करे। सुना पहले, तोरे मामी झटो पकड़ लेई त का होतई? चला, तू चला घरे। के? तू। नहीं यार, सुन, तोरे मामी खतो मालू का दे हाथों रख के पकड़ ले, बता जे के बचवा। हाँ, अच्छा। मोर बता जे ने। हाँ। ठीक बा? हाँ। हाँ, बस ई तो सरबा आज झूठे अगर आए, वो चिल्लाए लागिन, अब सार आज सुन ले, देख ले, बा मुसीबत है सार, बताई दे, बड़ी मुसीबत होए। कहाँ जाबू हमरे जाल से? जब से तोहे ज्योति पटाए ने लेब, तब से हमरे दिल चैन ना आने। अरे तोहार मन से दू मनता ही ना आने। साड़ी मांगू त कहत रहा कबे तेहे रहे तो का करियई, करियई सरिये जे बनाई देहे बाटे ते उनकर चक्कर और कहूस बा। अब तू बाटू है अब मजबूर, अब हम तोहे पटाउब, अब अब पटाए के देखाए देब कि तू का चीज है, हम का चीज है। हमें भी बुढ़ापा समझत हूँ, अभी तो मैं जवान हूँ, तोहें पटाए के अपन पटरानी बनाए के तब छोड़ब। तू का समझत हूँ, बिना पटाए न छोड़ब तो। करके आ गईली, कहाँ गई छोटकी, ना लौकत है। ए छोटकी! हाँ। यहाँ आओ तनी। आ गए। आ जल्दी आ। पता नहीं घरवा में दिन भर पता नहीं का करा लगल, कमवा नाहीं ओरा लग, दिन भर जब देखा तब कइल करा, जियरो ना उबियला का कमवा से एकर। भगवान रे भगवान, कही रे काम एक कम कर, लेकिन खाए पिए के ध्यान देवल कर, एकदम चुचुक के छुहाड़ा भइल जात है, लेकिन जब देखा तब संझा सबेरे काम काम। कितना काम करालू रानी मोरी? काम ना। हाँ? का भले कैसे रोवत है? दीदी, तू ना रहलू है, जीजा हमार हाथ और कमर पकड़ लेले। अरे पागल निकली गईली का, जीजा के आँख न भेबरू का तोर हाथ कमर पकड़िए? अरे हम दू लड़का के माई हो गईली, इतना हमार उमर हो गल, हमार लड़का ना लगे हॉस्टल पढ़त हन, जीजा जवान जुहार रहन, तब हम कबो छेड़बा ना कइना, ना हमार कमर पकड़ना, अब तोर कमर पकड़ लेला। ना दीदी, हमार विश्वास करा, इनकर कसम हो, वह पन्निया में लुंगी चड्डी ना साड़ी लिया के हम जबरदस्ती देत रहने। अरे तो देहले हुई, हो सकल हमार नंदिया हरामी है, दे देलो कि हम भौजैया के दे दे है। झूठा ही, झूठा ही। सबके सामने करे ने वो मन चड्डी हो गए। तो हो, सबके सामने मान ला चोरी से देले कि दे दे है, तो हमरा चोरी के मारे देले, उनकर यह आदत है थोड़ा सा छल कपट करे के। का भे? कैसन जीजा, ई कहत के मैं छेड़ देलन है। हाँ? कैसन के छेड़ देला? अरे भगवान, ई का कहत है नी? हाँ? हम्मे नंदोई तू वही वो सारे हमार हाथ पकड़ रहला, तोहार बेटवा खुदा देख ले। हे भगवान, हमार नरक चला जाए जाना, भगवान हमार मौत हो जाए। पागल निकल गइल हउआ। हे भैया। सही, कहाँ झूठ तू बोलत है? हम नटवा बोला कुछ बाबा बताओ, या नटवा, या। राजा, अगर तोहे हमें जैसे न रखे कोई, यहाँ कह दे के घरे जा, काहे लांछन लगाओ तो। कोई तो कहा थे, ऐसन जीजा है ये ना। ए बच्ची, तो पापा इनका कमर पकड़त ना, हाथ पकड़त रहे ना। हाँ। हाँ? अरे का बोलत है बेटवा? हमारा हाथ और हमार साड़ी देता है जबरदस्ती, भैया, हाँ, देखे रहे। झूठाई मुठे तो कहता बेटवा से तो शुरू से जरत है झूठाई के बाप के। हमार बेटवा हो, बतावा कितना जरत है। हम इतनी सुंदर, हम कबो छेड़बा ना करे, अच्छा सुंदर होके छेड़ा गए ना, काली हे भगवान। कैसे बोला तू? सही बोला थी, तू इल्जाम लगाई भी, मेहमान घरे आला है तो ये कौन बात भर? अभी ये मेरा हम ना जात रहे अरे जीजा, हमरे रहते कहाँ देबा? ससुरारी गए पे ए, जो पतरा में, जो सरसों जाए मत कतो, सरसों में जाके कुल घास उपाल ले, ठीक है? हाँ, ठीक। अब पतरा जो पियर की, पियर की कुल सरसों नीचे का ना, कुल लिया के बकरी के डाल दे तोड़ ताड़ के। ए सर, जवन गलती में गलती भाई होते, जवन कहते, अब ओका अगर चाहे मानत हमें चप्पल के मारे नहीं। अरे जीजा, तू पतिया, ओकर हम बात पतिया। अच्छा, इतना सुंदर ये, इतना सुंदर ये, कबो तोहरे और हम बुरी निगाह रखे रहे। जब हम अकेल रहली, जब हमार बूढ़ा नाय रहनी, आवत रहला, कबो हमार हाथ ना पकड़ला, करिया ना पकड़ला, इनकर हाथ करिया पकड़ा लायक हो गई नी। उहे देखा, पहले लांछन लगा, अरे तोहे चक भारी बहुत कह दे भैया, तू अरे, उन्हें बना खीर नहीं, पकड़त रहे। पकड़त रहे। हाँ, हम देखे रे। पहले देखा, देखा, का मजाक करत बा, फालतू कर। मजाक ना कर। चल भाग तू, हट। मजाक ना कर, तार बेटवा की कसाई है, पहले तोहरा खातिर दूसरे पहले दे, हमें इतना विश्वास हो हमार होई, बतावा। हमें तो लगत नदिया का तोरो मुंडा ना मल्ले रहा। कोई शकत, अच्छा बतावा, इतना दिन होई, जब जवान रहे, वो लायक रहे, तब तू एकदम नई उम्र के रहे, तोहार हम कभो ना छेड़छाड़ के, तोहसे कभो तोहे ना टच के, तो बतावा, ऐसे हो सकत? नहीं, नहीं जीजा, ऐसे ना चल, तो हम बताइला। और गइले आवता, गइली ना पतरा के, जोन उथुआ खेते में सरसों के ना, अब वो ना आवता, तो हम ना बतावत हिला, अघवाइता ही। तू टेंशन मत करा जीजा, ऐसा ना, ना, तू, हाँ, तू का करा, घबरा मत तू बैठ। तू बैठे, हम खुद जाते हैं। चल, अच्छा, ठीक है। अरे यार, तन के घूम घाम के हम चला जाओ अच्छा, जा जीजा, जा, हम उतने, तू जा घूमी आवा, गाँव की तरफ चले, अब हम चला, चला काम करब, ठीक है? सब खेते में कहीं ने बुहिन है निकाल करब। कुछ कहला का जीजा? कहा था ये भाई, ऐसे कहा था, बल्कि हम अरे, चला जाए अपने घर समझाए, आवा जा, घर तोहरा बातों का टेंशन ना, हमरे जीता तो का टेंशन, जो दिन हम ना रह जीजा, वो दिन बताए। तो ठीक है, लेकिन हमार बेटउआ देखा कहत बाटे, वहाँ तू मान जाता, हम चप्पले से मार सकत हूँ, हाँ? अरे कुछ है, तहार बेटउआ हरामी हो, तहार बेटउआ ना नफरता हो। हरामी आई हमार, हाँ। हमार हबई नहीं के समझे। तो तोर मेहरुआ बता सकत। हाँ, बता सकत। अब तो ही बता सकला कहिया गलल, कहिया नहीं। ठीक। कुछ नहीं जीजा, जा। ठीक बा, चला सरसों खेते में, आज हम तोहे रगड़ा बोले। कुछ कहा था का जीजा? कहा था ये हम ऐसे रहे, चला जा। नहीं जा, बड़की बुढ़ा उड़ा के घूम ला, टेंशन मत करा। ठीक। भैया जीता भौजी राड़, हमरे रहता बताओ कौन टेंशन, हम इतनी सुंदर, हम छेड़ ए मामी, का? सही में, मम्मी कसम छेड़त रहे। हाँ, कैसन तू बेटवा है भैया, बेटवा सही में हम झूठ ना बोलत है। हमके तो नहीं लगत है कुछ छेड़त रहलो ये। उ का छेड़ा वाला लौकत हन का? नहीं पकड़त हन उनकर हाथ। हाँ, वो पकड़वइया तो पकड़िया। वो हम मानी ना सकीला जीजा ऐसा करन। हम जब इतनी सुंदर हम कबू पकड़बे ना के ना, वो छछुनरी के पकड़ लइया। नाही, दुइ दाई। दुइ दाई? हाँ, जब तो विश्वास ना हो ना, जब हम पकड़ब तो ओका बुलाऊ। चला ठीक है, देखब हम। अब देखा तो बताए नहीं तोहू के भगाई देब तोहा। बतावा, इतना बढ़िया हमार जे है बेटउआ, तो काहे ऐसे कहत है? चला देखा, का जाने अगर सही रही तो कभी न कभी सामने अइबा करी। ऐसे तो हमें ना लगत है, हो सकला। हाँ ना, उनके सुनात ना, कह दे काले तू हमें ऐसे ऐसे काले हुआ, तबो समझ में ना आवत होगा। उनके अपने देवरान पे विश्वास ना, उनके नंदोई विश्वास हो, हमारे साथे गलत बोला, कबू ना बोला। चला, हम इनसे का भी हो तो लायक ना हम, यो हमारे लायक, अब इनसे काम नहीं, मर जाइए, ना सुनिए हमार बतिये। कबो हमें क्यों छुअले ना रहा, नंदोई हमार कमर और हाथ पकड़ ले। तनी से रोए देना है बस, तनी से रोए देना है। ओकरे बाद उनकर बात दीदी मान लेली, हमार ना मानली। अरे हे गोरी गरवा लगाइला, फेर ना आई है जीजा, तू जा यहाँ से। हे गोरी गरवा लगाइला, जीजा, फेर ना आई है जवानी। जीजा, नहीं। आई है जवानी, नहीं है जवानी, हे गोरी गरवा लगाइला, फेर ना आई है जवानी। हमें तोहरा हाथ जोड़त है। पागल ये का तू? ना? तोहरा हाथ जोड़त है, हम कहत हई, तोहार मन से जो तोहे मनता ही नहीं बाटे। नंदोई ना छोड़ा। हे गोरी गरवा लगाइला, फेर ना। ए जीजा, ई का करता? हकीकत में झूठ मानता, ई का करत है तू? दे दे रे। एक आध रहे सर, सही है, उपार लेता हम सर। चला, बहुत हो गए। हम उठा दे, उ तो के बहुत सही मानता, अपने आँख से देखे ओके धरे पकड़। ए गोरी गरवा लगा लो, ओकर भतार ना के गरवा लगा लो। नहीं, काहे के गाना बताऊ तो तू गाना बतावत रहे, हम कहे ऐसे गाओ, हे गोरी गरवा लगा ले। हम हमसे पढ़ाए, बहुत पढ़िला, बहुत देख लेली। हम कहत रहे ने। तू ऐसे करे जीजा ना, आज का आज हमें घर से निकल जा। तो यहाँ रहे के ना। अरे का लाछन लगावत हूँ? अच्छा, तोहे कब ऐसे कहे रहे? हम का करबा तू? हाँ? मतलब, उ जवान जवान देखला, वही से का भाई, लड़की फड़की हुआ था। ना, लड़की फड़की ना, ये बोलाए, कहाँ आवा हाँ, बोलाउले, तो उ कहत रहो के बात हम ना पतियात रहे। अब तो अपने आँख से देख ले, अब तो पतिया, और गलत रहे तो काहे बतावत हमसे? हे भगवान, का सुनत है? नौटंकी हमसे मत करा, बहुत नौटंकी करी। इधर आवा ना तो खा। ए, सुना, सुना, राज। तारी, तारी, कर इधर। ऐसे घुमाइए, सब और आई बा, मार, हमरा मार, गोली खा दो, खा दो। सही है। अपने आओ ना, हाँ, हमरा मार, मार। अरे, घरे आई बा, हम पूछा दी। अब ना आओ। निकल भाग। अब ना आओ। ए, नेटवा के लेके भाग, नेटवा भागा पहले, अभी मांगा। ए, हमार पर्स दे, हमार साड़ी दे। कैसे पर्स, कैसे साड़ी? चल निकल भाग। बहुत जगह तो छेड़ निकल, निकल ये से काटी। जाता है, जाता है। हाँ, माफी मांग, हाँ? मांग, माफी मांग, जींस मांग। आई बा ना, आज के बाद आया मत। अब ना आओ। अरे जो। अरे, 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 बाबा, ठीक है, जा करे ने। अरे जा, अरे जा। अरे, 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 हथवा टूट गई रे, रे, रे। निकल जाएंगे, कहा थी। आए मत पकड़, तो राख निकाल के गोटी खेल जा। तोसे काली ना ठीक, तब मानलू ना। हम ना सोचे, हमरे संग सही केल, हम्मा का पता इतना छिनरा भतरा। ओए दिन। अब भगा देली ना, अब तो संतोष है ना, चलो। इनका फोन आला, वही झिनझिनावत रहन, वही फायदा उठावे लगना। ओ तो तू का करे, इनके सामने बतियाउलू है। हम्मा का हरदैया ना ऐसन करते, पता न का हो गेल ऐसन कइने। बताई, बुढ़ाई में ज्यादा सठिया गया। इनके बोलाए मत दीदी। अब जिंदगी में ना दुआरे के भगा दे, बुलाओ के कहे।